का बताई सरवा, लागत है नक्कू आज गोरुअर को ना खोलिस का। पढ़ाऊँ ना तुम्हारा सरवा यार, पढ़ रहा है। अरे, अरे सरवा, तेरा चला रहा है, मार दो का। धन्नू कलुई भैंसिया के देखा, यो बेचारी आज चरक तई ना खोलिस का। रुका, सरक बताई, देखा था, खौराई जाती है एकदम करिया करिया होई के। का बा धनुई, तेका चराव ना लेगे का? टेंशन ना ले तू, अरे। रुका भाई, एक सारे बताई नाटक के कौन अभी घरे, रुका। या देखा सरवा दिन भर सोते रहत है। ए बे नक्कुआ, बेटा नक्कू, अरे, उठ सारे, नींद मरबो करा भाई। सारे गोरू ना चराव गए रे। अरे सरवा मुमुआ था जैसे लागत रतिया पे सोइन ना रहत, पहरा दे रहत। उठ जल्दी। अरे बाबू, बहुत पेट पिराता है, हमार गोड़वो पिराता है, मुड़वो पिराता है। अरे सारे, कैसे इधर पिरा लाग रे ताकत भरे में? अरे मुर्दाई बगियो में कलिए भैंसिया लेके गए रहे, वहीं तब से पिराता है। मुर्दाई बगियो में चला गए रहे रे? चल सारे डॉक्टर के दिखाई बिन। एक तो सरवा डॉक्टर इतना अंटा अंटा पर दुकान रख लेते हैं सारे, क्या बताई हैं। पता ना कौने प्लाट नंबर पर चढ़ाए दे यार। हमरे बेटवा के पेट पिराता, बतावा। सारे पता नहीं कौन डॉक्टर। क्या हुआ है? अच्छा, अच्छा, पेट में दर्द है और सर में दर्द है, चक्कर भी आ रहा है। कोई बात नहीं, आने कोई ज़रूरत नहीं, दवा मैं बता दे रहा हूँ, मेडिकल स्टोर पे ले लेना। लिपरासेंट्री, डिपरासेंट्री और मिक्सरोल, तीनों मिला के ले लेना, कोई दिक्कत नहीं होगी, ठीक है? ठीक, ठीक। देखा डॉक्टर, हमरे बेटौना के गोड़वा पिराता है, मुड़वा पिराता है, बहुत तेज पेटवा पिराता है। घबराए कौनो दिक्कत ना है दादा, अबहीं देख देत ही, जितना मरीज हम देखित सब सही होइ जात हैं। अच्छा। तुरंत अबहीं इनहू सही होइ जाए, दवाई और सुई इतनी तगड़ी लगाई है ना, अबहीं एकदम फिट होइ जाए। हाँ, देख ला, गोरू चला, बहुत अकाज होता हमारे बेटौना, जैसे बीमार बाबा जाता है। बस, तुरंत देखत ही हम। उठो, उठो, क्या हुआ? चेक करते हैं। बेटवा, उठिया, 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 अब डॉक्टर आम नॉट ठीक है। हिम्मत बनाओ, हिम्मत। घूम जाओ, घूम जाओ, घूम जाओ ऐसे। पिरात है बहुत, दबाओ ना। अरे बेटवा, दवाई है तबे आराम होई, रुका। मशीन से चेक करना पड़ेगा इसको, पता नहीं क्या होगा। अच्छा। मशीन निकालता हूँ। चेक कर लीजिए, लेट जाओ। आराम से बेटवा, आराम से। ये क्या है? बढ़िया चेक करे डॉक्टर। हाँ, हाँ दादा, चेक करते हैं। रिलैक्स बेटा, रिलैक्स, रिलैक्स। मर्ज मिल गया है दादा। क्या हुआ है हमारे बेटे को? इनका जो है ना, खून एक दौरा कम हो गया है। अच्छा। और इनके ना लीवर में सूजन आ गया है, जो है बार बार झाड़े जाए पड़ता है। अच्छा। ठीक। सही हो जाएगी ना दवाई? अब नहीं, तुरंत दवाई देते हैं, सब सही हो जाएगी। दवाइयाँ तगड़ी वाली दे ताकि सही हो जाए। एकदम, एकदम। नहीं गुरु चला घर जाओ होता है। ठीक है। हमको दवाई देबे? तो चबा देबो। अरे महाराज, गलती हुई है, माफ कर दे, हम नहीं जानत रहे तू के है। का बा डॉक्टर? जानता है दादा? हाँ। इनका सुई दवाई की ना जरूरत है, इनका कतो ओझा सोखा के दिखावा। हैं? हाँ। ऊपरी चक्कर बा का? हाँ। अच्छा, चला ठीक है फिर। अच्छा, कहाँ दिखाई, बताई दे तो। जो थनवा पर वाले बाबा ना है ना? अच्छा, अच्छा, इनरवा वाले। हाँ, वहीं चले जा, दिखा दे बस, इनका। बस, तुरंत ले आते ही हम। चल बेटवा, जल्दी। हाँ। ते का बा? ह्रीं क्रीं गणम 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 बाबा मुलुंद। ओम ह्रीं क्रीं गणम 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 बाबा मुलुंद। ओम ह्रीं क्रीं गणम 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 बाबा मुलुंद। बोल, कौन परेशानी है? अरे बाबा, हमका ना परेशानी बा। हमार बेटौना कले चला गरा गोरू चरा मुर्दाही बगिया में, ओकर गोड़वा तो मुड़वा सब पिरात है। लाओ, ओका बुलाए के हियाँ। लावत है बाबा। हाँ, अंदर क होए, बाहर क होए, नात होए, रिश्तेदार होए, घरे क होए, दुआरे क होए, कीन होए, करावा होए। आकाश, पाताल, मृतकाल के जहाँ कहो जल्दी से हटा। मैं मार डालूंगा। बाबा मलंगा, लौंगों का पूरे से ना मनबी तो पिटाई होई बेंटे से। ओसे न मनबी तो नींबू शराब चढ़ैबे गेटे रे। हमसे न मनबी तो बाबा मलुंदा बोलाइबे डीहे रे। ढीला न छोड़बी तो पीली पपड़ी खवाइब जबरदस्ती रे। बाबा मलुंदा। अरे बाबा, अरे बाबा, जा दे, जा दे, जा दे। मैं चड्डी फाट गया, बाबा, जा दे, अरे बाबा, अरे बाबा, बाबा, बाबा।